हो भैया। जय राम भैया। दुबे, का हाल है? हाँ, हमरो ठीक है। ई बताओ कि आजकल बड़ा तू देखे ना चौराहन पर नजर आवत हो, चाय, समोसा, पकौड़ा हरदम चलत है तोहार। अब आजकल इलेक्शन जोरान है, वोट परत है भरभराहट, कैंडिडेट के पीछे लाग हो और चाय पकौड़ा कटत है तोहार, हैं? तब भैया का पूछते नहीं हो। अरे तो अब का करी, जनते हो कि यह मौका है। हाँ, तो हमहू ऐसे आए ना, तो हम कहेन कि चली देखी, आखिर ये गाँव में रह के भैया, और कैसन नाई हमें मिलत है, नाई रहा तोहरे लगा, कोई चाय पानी तुका नाई पूछ रहा, तो हमरे पीछे लगा रहे हो। और 4 दिन का इलेक्शन है जोरान, तब तू उनके भैया के पीछे जे खड़ा है इलेक्शन में, उनके पीछे लाग हो। खनी इनके खूंटा पकड़ लेते हो, खनी उनके खूंटा पकड़ लेते हो, पीछे घिरान ना तो उनके आए। चाय समोसा काटत तो शायद भैया। नाही दुबे, नाही, यस कौनो बात नाही है। अरे अब हम खूब जानी थे भैया, हमहू उड़े चिरई पहचानी थे। इलेक्शन में तोहरे तो मौज है बाबू। नाही, नाही दुबे, तो ई, अरे अब जनते हो कि ई बताओ, वही लोग इलेक्शन जीतत हैं, आवत हैं, जात हैं, बलुआर मनई हैं। और ई बताओ, 5 साल हमरे लोग का चूसत हैं, और इलेक्शन में मौका मिलत है, तो हमहू कही तो उनके चाय समोसा काहे ना खाई ली। अरे ई बताओ नहीं, अबहीं जे घड़ी खड़ा है इलेक्शन में, तै घड़ी हम लोग का खवावत पियावत हैं बाबू, और नाई तो पूछे ही है, पानी पूछी है, तो हमहू कही थे काटे को तो नहीं लगे, काट दियो। जैसे कहा थे बड़के भैया, अब जानो कि 4-4, 5-5 किलोमीटर रोज ऐसे घामे में चले पड़ते उनके साथे वोट मांगे। और जैसे दुबे हमसे कहा थे ना कि का हो फलाने, पानी पीबो? हम कहते हाँ बाबू, जाई थे पानी पी थे, समोसो पकौड़ी खाई थे, और ओकरे बाद में और ओसे एक दू ठो बंधाई के जेबियो में धइ ली थे, तो रास्ता में धइ के दबाई थे। हाँ, हाँ, जानी थे कौन मेहनत तू करत हो वहाँ जाके उनके सथवा। नहीं बताओ, जौने नेता हैं, वो 5-5 साल तक जब हमरे लोग के खून चूसत हैं, तो अब इलेक्शन में हमहू कहते खाई ली। कई दिन है इलेक्शन? नहीं, एक बात बताओ तू, लाग रहा तो उनके पीछे पीछे, चाय, समोसा, पकौड़ा, गोस, मछरी, जौन खात पियत हो छाटा चीज ऐसा ही, वो हम सब समझे थे संझवा के हैं, जौन हिलते डोलत आवत हो, तू का का खात हो, का का पियत हो, सब हमें पता है। नाही, यस कौनो बात नाही है। तू हमें पहले ये बताओ कि मान लो आज वो खड़ा है, विधायकी लड़त है, और काल कदाए वो एमपी एमएलए बन गए या कौनो काम उनके लायक आएगा और तू जाबो उनके लगे और कहबो, "भैया, हमार काम कर दियो," तब वही ना सोची है कि जौनी बड़का बड़का पकौड़वा और चाहवा समोसवा खायो रहा उनके सथवा, तब वो तोहार काम करी है, हैं? जब वो तुका पकड़ावत है संझवा के यहाँ बोतले बोतल, तब जाबो उनके लगा कोनो काम आई तो वो करी है? नाही तो है ना, तुका ना बोलेबे तो मने क्या का बोलेबे? नहीं तो हम ही ना चाहिए, हम तो हमार सीधा असूल है भैया, अगर काम करावक है तो अपन सही आदमी का वोट दियो, चुनो और बिना लालच के। वहसे अगर कौनो चीज ना लेबो तो जो कौनो काम आई तो जाबो तो कहबो कि बाबू हमारी काम है, तो शर्मा शर्मा तो बेचारा कही कि हम इलेक्शन में हमरे साथे रहे और कुछ लेबो नहीं किन तो कम से कम कही तो दी, कही दी तो कही दी, सही में नहीं हुई सोची तो। नहीं तो ई बताओ, उनके सथवा जो वोटवा मांगी थे तब कहाँ खाई जाए हैं? अब वो तू दुबे चाहे जौन समझ लियो, चाय समोसा पकौड़ा खाई तो होइए, कोनो झूठ को थोड़ी बोले के। और नहीं तो ई बताओ कि पीछे पीछे इतना घूमो मरो और काम करते नहीं है और तू उनसे खात पियत हो, तो एमपी एमएलए कोनो चीज बन गई जीते के बाद और काम लाग गा तोहार, तो वो करी है तोहार काम। अरे तो का करी भैया, नहीं ई बताओ, नहीं ना खाबो उनके साथे चाय पानी पकौड़ा ना पियब खाब उनका इलेक्शनों में है, और गए उनके घरा और कमवा ना करिए तो कुछ कर लेबे, तो इससे बढ़िया हम खाते हैं दबाई पकौड़ा समोसा चाय वह दाबी थे धई कर, तो साथे उनके मेहनत के थे घामे में यहाँ जाई थे तो परेशान हुई थे तो मने क्या क्या खाई जाई बताओ। नहीं तो खाए खाए के जौन फूला घूमत हो ना, ज्यादा दिन तक गाड़ी ना चली। दो यार, तू हूँ जौन बात करत हो, ई नेता से कौन आशा हमें, पहले का बताओ। जब नियत घट गा, नेता बन गए, हैं? देखते हो कितना जाबिद जाबिद आदमी नेता बनत है। नेता बने बाद में है चक्कर, देखा तो कौन में गिर गिर के रंग बदलत हैं। तो हमें का है, अपन गड्ढा खोदबो तो गिरबे करबो, अंधेरे उजेरे। अब फूला कुप्पा का घूमो तू। हाँ, खाओ जो है चाय समोसा। हमें का, हम तो आए ना घूमत टहरत ऐसे तोरे घर की ओर, तो हम कहें चलो मिल ली भैया से नहीं। अब जब करो भलाई लागे बुराई, तो अपन भैया तू बहुत दिमागदार हो, तो अपन दिमाग रखे रहो। हाँ। ना दुबे, तो एका जान लो, चाहे तू बुरा समझो और चाहे अच्छा समझो भैया, हम जे दिना इलेक्शन हो, ते दिना दबाए के पेट भरब आपन, बिल्कुल हम खाब पियब, एका जान लियो। हाँ, यार, मोट बुद्धि दिमाग तोरे नाई है भैया, एका समझी, सोची, कोनो हमें कौन दिक्कत है?